गई बिट्टी? हाँ मम्मी, आइ गएन पढ़ के। अच्छा बिट्टी, तीनों जनी आया और खाना पीना खाइ लिया, ओकरे बाद बर्तन वर्तन माँज धोइ के और खाना बनाइ लिया। हमरे सब मम्मी, हमरे सब बनाई, अब भाभी कहाँ गई? ए बिट्टी, तोहरे भाभी के तबीयत खराब बाटे, परेशानी है, तोहरे सब बनाइ लिया जा। ठीक बा मम्मी, ठीक बा, हमरे सब चलत हई बनाइ लिया। चला हो, चला बच्ची, चला सब जनी मिल के बनाइ लिया जाए खाना झटपट, तो वही लागे पढ़ा जाए रात के। चला दुलहिन, परेशान ही, कौनो बात नाहीं ना, अब हमरे तीनों के दहरिन बनाइ लेइहैं खाना पीना। कहाँ गई वनहन, नाहीं देखाती हैं अब कमिला, करे पतोहिया? अरे सासू अम्मा, वनहन आज खाना में बाझी हैं, खाना बनावती हैं। खाना बनावती हैं वनहन, और दुलहिनिया कहाँ गए? अरे अम्मा, दुलहिनिया के तबीयत खराब बा, बहुत परेशानी बाटे। हम कहेन नहीं सब जनी बनाइ लिए, बेचारी का मौका दइ दिए दुइ चारि दिन। जाई भैंसी कोयर ओयर डारी, का जनी कौनो पानी वानी पियाइन, कानी ना, एक्को मिला सुनबे ना करती हैं, नाहीं तो कोयर ओयर डारी दिया करें। करे के दारो खाना बना रही है। अबहीं नाहीं बनाबे दादी, अबहीं थोड़ी देर लागी। ये ना क्या सब कई खाना का बनवाई, हमरे पिटकुआ पे चढ़ात है, नाहीं तो का जनी कौन मेर बनावत ही ना, सही रहा भाई नाहीं करत जैसे है, नाहीं तो। वह देखा, बूढ़ी अम्मा कटपट कटपट लगाए है। ला जल्दी दे, खाए खाए के जाए, छगड़ी बकरी चरावे है, नाहीं तो। यही ऐसे बोला करिए, टुआ टुआ लगाए रही है, दे खाना वाना जाए खाए के। अरे, ये तो जूनी होई के बना हुए त लावा दिए, खाई वाई, दुई कवन नाहीं तो जाई हम छगड़ी वगड़ी लेके, हैं, यही बना करा दिन भाई तोहरे सब जनी, यही घर में बनाए और खा, और का करे के बा तोहरे सब जनी का, हैं, नाहीं तो। या अब कई जवन बिटिनी नहीं है, या ना कई काम बूत में ध्यान नाहीं लागत है, नाहीं तो कब कई बा भिनसार आटे। बनावत बनावत जुआ जन होई जात है, जुआ जन होई जात, का जनी कवन मेर खाना बनावत ही, देखत हा, सबके छगड़ी बकरी खुलत यहाँ। हमरे अबहीं खाना ही नाहीं बनाई, जूनी होई गए। हाँ, नाहीं तो। अब बना हुआ लाव दे, नाहीं तो हम जाई लेके छगड़ी बकरी। या ना कहता दादी का पढ़ाई लिखाई का बाई नाहीं, ना कहियो पढ़े लिखे हैं, काउ जाने। उहे छगड़ी चरावे, उहे घास छोलाई, उहे गन्ना छोलाई, उहे कुल करे हैं, उहे कुल जनी है, पढ़ाई के बारे में काउ जानी पाई हैं। बनी गवा दादी खाना, बनी गवा बा, खाई लिया तब जायू। बनी गवा बा, तो लावा दिया खाई। ले दादी खाना ले। अब करिया वही रोटिया नाहीं बनाए है या? बनती बा रोटिया, तउवा धरा बाबे बनी जाए दादी, तनी खा सब्जिया भातवा। जल्दी लावा झटपट रोटी बनाए के, बिना रोटी के हमें नाहीं खाना नीक लागत, जाने कि नाहीं? ये जवन खाई लेबे, खाई लेबे, जावे छगड़ी लेके दिन भर वहीं वैसे झुराबे। तोरे सबका जानी नाहीं परत कि लावा बनाई गई, खाई लिए दुई कवर। तब वही लागे जाए छगड़ी बकरी लेके, अब संझा कहूँ लौटब। तोरे सब जनी का बाटे, तोरे सब यहीं दौड़ दौड़ खावा करबू घर में। अरे हम ये एक दाई खाई थी, चाहे रोटी पाई, चाहे भात पाई, तो बिना रोटी के हमें नाहीं खाना नीक लागे। झटपट रोटी लेके आओ हमरी ताई। आ नाहीं तो हम खाबे न करब, ले जा, उठाई ले जा, जा, फिर ऐसे खोल दे छगड़ी। नहीं दादी, रोटिया बन गई बा। ले लेके जा, चमेलिया, रोटिया दे दादी का। ले दादी रोटिया। देखा था, हरामजादी जितना रोटिया बनाए रही, सब रोटिया लाके हम इनका दे दिए। करे और केहू रोटिया रखा है, कुल हम इनका लाके दे दे है। अरे दादी खा, तू खाए के जा छगड़ी वगड़ी लेके। भाई, अब रोटिया बना के जाता है। हाँ, नानी, ये पाथी पाथी बहावा। आ, इतना रोटी हमारी ताई लाया है, कितना रोटी तनहन बनाई डारा था आज। नम, नम, नम। ई तो हमार दँतवा ही टूट गया, अरे राम, अरे राम। अरे मोरी माई रे माई, अरे राम, अरे राम। ये हरामजादी नहीं आटा सनती नहीं है ये ना। बस वैसे खदर बदर पानी मिलाई नहीं, बस वैसे रोटी भरा भरा बनाई नहीं। अब ये खता है, आटा नीक के साने नहीं रही नहीं। आओ, वैसे गुलटिया गुलटिया आटा रहा। अपारा दँतवा के तरह हमारा दँतवा ही टूट गवा दुई ठी। अरे मोरी माई हो, दँतवा टूट गवा। अरे राम हो, दँतवा ही टूट गया, बताओ, दानो चबाई नो ना चबाई के पाऊ। या चंपा बहिनी, या यही बाय बहिनी, यही रोटिया धई दियो, संझवा के आओ तो छगड़िया खवाई दियो बहिनी। अटवा नीक के तना ना नाई साने रहे, वैसे साने रहे खदर बदर। आ दँतवा हमारा टूटी गवा, खाई ना पाऊ, भलाई जाए का धई दिया, संझा के आओ छगड़ी लेके दई दियो, छगड़ी खवाई दियो भाई। अरे दादी दँतवा टूटी गया तू, रोटिया खाए से दादी दँतवा टूटी गया। अरे तोहरे सबका खाना बनावे में जीव लगबै नाई करत। अब आटा नीक के सनबै नाई कियू। अब मनई आटा वाटा किंची जहाँ का लगाई के मैदा था, तो आटा टूट जात है, बढ़िया मुलायम मुलायम रोटी हुआ था। आ तोहरे सब जनी वैसे सानी गोंज के गोट्टा गोट्टा वैसे रहा आटा, वैसे रोटी बनाई दियू और रोटी लेके आई दियू हमें, जैसे कूचे लागन तैसे हमारा दुई दाँत टूट गवा। वैसे बनाए नहीं है, तोहरे सब जनी रोटी है तो काहे ना टूट जाए? हाँ, नहीं तो लेके जाए का धई दिए, संझा के जब आप छगड़ी लेके दे दियो, हम छगड़ी खवाई दिए, अब हम ना खाब। दँतवा टूट गवा, पिरात बाटे, भवानी के जाए फूंका पारे। हम ये जाने होई तो हम अपने रोटिया बनाई ली, तोहन का कहबे, तोहन के बनाओ हम खाई भी ना। हाँ, वैसे तोहार माई वहाँ है, नाई कहतिन कि लावा हम ही बनाई लियाई। तोहरे सबका कह दी जा बनाई लिया। करिया दादी जब हमरे सब खाना बनावे लायक हैं, तो मम्मी भैंसी भैंसी के दिया खातिन घास लावे, गन्ना छोल के लावे, गोबर गोबर पाथे, खवावे, कोयर पानी पियावे, तो का भवा हमरे सब बनाई ली, हमरे सब ना सीखब तो कहिया सीखब? चला ठीक बा, फिर सीख लिया तीनों जनी, सीख लिया, नहीं तो शादी ब्याह होए, जहाँ जाबू ऐसे बना के दिया तो बुढ़वा के दाँतवा टूट जाए। सब जान थइन कि हम बीमार होइ गए हैं। आय हम तो कहन कि लावा ऐसे देखन आई लिया, बस दुई चार दिन हमका मौका मिली जाए, किंची आराम कर लिया। हाँ, जब से आए नहीं बनावत, खियावत, माजत, धोवत, रांधे कहती हैं, परेशान होइ जाई थी हम। दुलहिन, ए दुलहिन। का भाई सासू अम्मा, का भाई? अरे दुलहिनिया, आराम नाई भवा तई का? दवैया त खायू, आराम नाई भवा? नाही अम्मा, कहाँ आराम होत बा? मुड़वा बहुत तेज पिरात है, अब खड़ी होई त ना जात है मुड़वा अम्मा, का बताई, अब हमारा हिम्मत नाई कहती बा खड़ी होए का। त फिर भाई एक लगा फोनवा कई दिया, अउ चला आवे दुकनिया पर से लइके जाए, सुई उई लगवाई दिए, आराम होइ जाए। ठीक है भाई सासू अम्मा, चल भाई फोन कई दिया भाई, दवाई ले आई है वहीं से। अरे दवाई फवाई ना लइके आवे, अब फोन कई के बुला लिया, आवे लइके जाए, सुई उई लगवाई दिए दुई चार ठवर, आराम होइ जाए। हाँ, नहीं ठंड मौसम चलता बा, देखत या और परेशान होइ जाबू। ठीक बात है, चल भैया भाई करी थी फोन। पट्टी पढ़ाई ले गए, पट्टी पढ़ाई ले गए। अब फिर मौका पाए नहीं। अब तो आज बिहान नहीं बनावे के बाटे, खाना पीना मौके पाए गए हैं, फिर देखा जाए। हाँ, तो बुढ़ान चल जानती हैं कि हाँ बहुत परेशानी बाटे। हमरे नंदी सब जनी जानती हैं कि परेशानी बा। हम कहाँ परेशानी है? हम तो भाई आराम करे के मारा, कहे हम आराम कर ली दुई चार दिन। अब फोन नहीं कुली लगाओ, हाँ, हुआँ मालिक हमारे दुकान पर होइए, चली हुआँ फोन लगाई, फोन वोन हम ना लगाओ, वैसे आराम कर बोल के। सैया खोला ये कारखाना, हमारे कान वाला बिकाईगा, बाला बिकाईगा, कान वाला बिकाईगा। सैया खोला ये कारखाना, हमारे कान वाला बिकाईगा। सासू अम्मा तो देखिन के गई, वही तो जनती नहीं है परेशानी है। अब परेशान वरेशान है ही नहीं है, हम बढ़िया आराम से वाली हैं, मनोरंजन करती हैं। हाँ, नहीं तो अब चल थई आराम से अपने मालिक के लगे फोन मिलाई दिया भाई। अब संझा के जब दुकान पर से आवे लगी हैं, तो बढ़िया चटपटेदार चाट बनवाई के ले आई हैं, चारी पाँच पत्ता। अरे दादी के ताई ले आई हैं, सासू अम्मा के ताई ले आई हैं, बच्ची के ताई ले आई हैं, सब जने चाट खाई लिए गई हैं। और हमहू खाई लिए भाई, बढ़िया मजे से चाट खाई लिए भाई। और तब के देवर जी से कहिए, जइहे देवरनी एक लिया लेंगे, कहिए हमार तबीयत ये नहीं ठीक हुआ थी बा, जाए लिया लावे छोटकी का अपन। हाँ, नहीं तो अकेले परेशान हो जाई थी वैसे ठंडी में। और दुई जनी रहब तब दुई जनी रहब तो कुछ वही करिए, कुछ हम करब, दोनों जनी मिलके कर लिया जाए। कर बया कई बेरी फोनवा चटवलई है मोरे सजना, केहू का करी है, का करी है हो, केहू का करी है। कर बया कई बेरी फोनवा चटवलई है मोरे सजना, केहू का करी है। है ना, लिया मलकिन चटवा खाई लिया, गरम बात है वही, बढ़िया ताजा बनवा के लेके आवत है। अरे एकदम गरमे गरम लेके आवत है मालिक, एकदम ताजे लेके आवत है। हाँ, अरे मलकिन, ये एकदम ताजे, एकदम ताजे बनवा के लावत है। दिया खाए के बा, बढ़िया बनावा, ताजे ताजे, एकदम गरम गरम बा, खा लिए बे, एकदम मजा आ जाए, मजा। नम, नम, नम। केतना बढ़िया चटपटेदार चाट बना बाटे, एकदम मजा आ जात बा। नम, नम, नम। अरे दादा रे दादा, मजा आ गया चाट खाए में मालिक। जैसे कहियो कहियो ले आवा करा सबकी टाइम। आओ, सासू अम्मा के दिहा, दादी के दिहा। हाँ, हाँ, मलकिनिया, हम कई पत्ता लेके आए रहन। माई के दे दे हैं, दादी के दे दे हैं, और अपने बहिनियन के दे दे हैं, सबका दे दे हैं, सबकी ताई लेके आए रहन हैं। अच्छा ये मालिक, आओ, छोटे जने तो वही दुकानिया पे होइहैं अबहीं। काहे से कि तू सब्जी उब्जी लेके आए हो, बाबा वही दुकानिया पे होइहैं। अच्छा तो उनका पठाई देते जाते छोटकी के लाए होते, और काम बहुत करे के ठंडिया मानी अकेले हम परेशान हो जाई थी। आ तू वही दुकानी पे जाए के रहा था सब ये रे, आ सब रहीन खाना बनावे के परा था। आ दुई जनी रहा तो भले रहे मालिक, कह दिया जाए छोटे जने लिया लावे वहू का। हाँ, हाँ, जाए लिया लो भाई, कहीं गए हुए छोटकी, आ लिया लावे। आओ, हुआँ हमरे दुई जने आपन दुकान देखी थी, एक जने कपड़ा आने जाई थी, तो एक जने कपड़ा दुकानी पर रही थी, और यहाँ आपन तोहरे दुई जने आपन घर का काम देखी लिया करा। अरे तारा जोनी होई गया भाई, एको जनी पढ़िन के ना आई। टाइम तो होई गया आवे वाली। आ दुलहिनिया हमरे परेशानी रहत है, आ जाए भैया कह दी जाए छोटकी जनी के लाए आवे। अकेले कहाँ रे बड़की कमाई करे, परेशानी हो जात ठंड मौसम बा वैसे। आई गयो बच्ची, आई गयो पढ़ी पढ़ तीनों जनी। हाँ मम्मी, हमारे सामान कपड़ा उपड़ा बदले, आओ चल भाई खाना खाए। खाई लिया जा बहिनी, तब के खाना बनाई लिया, दुलहिनिया करा बनाई हुआ तो परेशान गया। मम्मी हमार तो बिहान पिया पर बाटे, हम तो आज ना बनाउब खाना वाना। हे मम्मी, हमारा बिहान पिया पर बाटे, हम खाना वाना ना बनाउब। हे नहीं चंपा बहिनी बनाई लिया, इनके पिया पर नहीं बाटे। करे चमेलिया बहिनी, अब वनन ना आए हैं पढ़ी के। आए हैं दादी, उनके सबके पिया पर बाटे, पढ़ाती हैं। तो खाना वाना के बनावत बाटे, दुलहिनियो परेशानी नहीं बा। खाना वाना नाई बनत बाय दादी, दुइनो दीदी गई पढ़ाए, कहीं हमार पिया पराठे, आ मम्मी चली गई घासी का, आ चल थाई हमहू पढ़बे। तो खाना वाना बने आज बच्ची? तो का करी दादी, हम बनाई नाई जानी थी कानी कैसे दाल बनाई जात है, कैसे नाई बनाई जात है। चला चला नातिनी, चला तुम्हें हम बताई गई, आज तू खाना बनाई लिया। उनके दुई जनी के पेपर में पढ़ाई चली गई, दुलहिन के तबीयत खराब बा, आ छोटकी जनी है ये नाई है। बिहान आइ जइहें, उनका जइहें लिया ले अइहें। चला, चला नातिन, तुहें हम बताइ दिए, तू बनाइ लिया। अच्छा, चला बताइ दिया, बनाई तो। हाँ, दाल वाली बताइ दिया, आप कहानी केतना दाल बनत है, केतना भात बनत है, हम जानबे नहीं करी, त काउ बनाई। अब बतावा, केहू जनी नाई बनाई पावती हैं, तो ओका के दाल बताइ दिया, ई बेचारी बनाइ लिए। चलो नतिनिया, चलो हम तनिका बताइ दिए। चलो जैसे बताइ दिए वैसे बनाइ लिए। चलो दाल चाउर सब हम बताइ दिए तुहें, केतना काउ बनावे के बा। अच्छा दादी, तो यही बताइ दे, वही छुटे चल बहरवा, हम चल खाई बनाउब। अरे नतिनिया, वही पलाकी वलाकी धोई के धरी बाटे, आ एक पौआ उड़द लइ लिया, आ दाल लइ लिया आधा किलो, आ वही में दाल धोई के डार दिया, वही में पलाकी धोई के डारी दिया, वही में पानी ढेर के डारी दिया। जैसे बनावत हिन कुकरे में बनावे के पाए बहिनी, तो कुकरे मनी दाल यो पानी सब एक लागे डारी दिया थिन। हाँ, तो कुकर भर के पानी धई दिया, और नमक डार दिया, लहसुन ही निकोल के धरे है किचन में, और लहसुन वही में डार दिया, और चार पाँच कली वही में खटाई डारी दिया, और जा बनाई ले नतिनिया, जा, जा बनावे के चाही बच्चा, तुहूँ का सीखबू ना तो कहिया बनाउबू? तब के कुकर का ढक्कन बंद कर दिया और गैस चालू कर दिया। तब के भाग जाऊ बहरे नतिनिया, नहीं तो कुकर उकर दकाई वकाई तो वही मनी चटाई जा है, नहीं तो इनके सब जनी ना कि बनाई लिए सरियर के। बेचारी अबहीं गदहरा है, सबसे छोटी आटे, बतावा। जा गैस पे चढ़ाई दियो कुकर और दाल डार दियो, नमक और खटाई सब एक लागे डार दियो, पानी वानी बराबर डार दियो भर के कुकर। और बंद कइके और गैस चालू कइके और धई के तब के बहरे भाग जाऊ नातिन। हाँ, नहीं तो दगाई वगाई। ठीक बा दादी, ठीक बा, जा खाना हम वैसन बनाउब, जैसे तै बतावत है दादी, आज हम वैसन बनाउब, चल खान, हमहू सीख लिए बनावे के खाना। हाँ, नहीं तो आटा वाटा सान के धई ले है दादी हम। भले सान के धई ले है नातिन, पहले आटा सान के धई लिए तो रोटी बढ़िया मुलायम मुलायम बनात है। खाना बनावे के हमहू सीख लिया था, जान लिया, हमहू बड़ी होइ जात है, अब हमहू खाना बनाउब। हमारा दादी बताई दीन, कहिन कि जा चाउर डारी दिया, पानी और चाउर डारी के गैस जलाई दिया, चाउर होइ जाए। ओकरे बाद कुकर मनी एक पौआ उड़द डार दियो, आधा किलो दाल डार दियो, और पलाकी डारी दियो डियर के, और लहसुन डारी दियो, नमक डार दियो, गान्ही डारी दियो, और 10-15 ठौर खटाई डारी दियो, और पानी ढेर के डारी दियो। काहे से कि कुकर में बनावत हिन तो दलिया और पनिया, नमकवा, मसाला सब एक लागे डारी दिया थिन। तब बहिनी कुकर भर के पानी डारी दियो, और नमक, लहसुन, खटाई, अचार जवन डारे के बा वही में डारी के, और तब के बंद कई दियो। और तब के भाग आयु बाहिरे, आ नहीं तो वही कुकर उकर दके ते चटाई जाना थिनिया। हाँ, तो वही पे हमार दादी कहिन वही पे सिलेंडर पे जलाई के गैसी पे चूल्हा पे और भाग आयु बाहिरे। लेकिन हम बाहिरे बाहिरे ना जाब, चल खाई पहले रोटी बनाई लिया भाई, तब लगा दाली चूरे, दागिया ना तो खा गए हैं, नहीं तो। नतिनिया, या नतिनिया, दलिया डारी बच्चा, कहा था दलिया डार के भाग आयु बाहिरे, कुकर दगा दगा। दादी, हम रोटी बनावत हयन, दलिया चुरती बा। हे, आज तोहार नंबर आया बहिनी खाना बनावे का। छोटकी बच्ची आज तै बनावत है खाना। छोटकी बच्ची आज तू खाना बनावत है, हाँ? आई दैया, बनाई ले बच्ची, बनाई ले। कहिया मुस्कानवा बहिनी कवन खाना बनावती है तै? देखत है कुली दलिया भर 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 उड़ के छत में जाए के लागत बा। अरे राम रे राम, ई का हुआ त बात है? अरे दैया रे दैया, ए दीदी, दीदी रे, दीदी, ई त कुली दलिया जाए के छता में परती बा, भर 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 भर। कैसे दाल बनत बा, छता में जाए जाए परती बा। अरे भाग, भाग बहिनी, भाग, ना दगी जाए कुकर, भाग यहीं से भाग। देखत है कुल छता में जाए जाए परती बा दलिया, भाग यहीं से। अरे दादा रे दादा, कैसे बहिनी बनावत है दलिया रे? हुआ छता में जाए जाए परती बा। जा पागल नहीं के, केहू से पूछ नहीं पायू, कैसे दाली बनावे, दाली बनावती यहाँ। का करी दीदी, नहीं दादी तो बताई नहीं कि जा, का कहती नहीं, एक पौवा उड़द ले लिया, आधा किलो दाल ले लिया, और पलाकी वही में डारी दिया, और कुकर भर के पानी डारी दिया, और वही में लहसुन डारी दिया, नमक डारी दिया, और 10 ठौर खटाई वही में डारी दिया, हींग वही में डारी दिया, तो हम कुल डार के धई दिहन है। ई कैसे हुआ था बाजी? जिज्जी, ई कैसे हुआ था? जिज्जी दलिया, ई कैसे हुआ था? ऐसे तू बना तब हुआ था। का हमारी कुल घरे महादेव मचाए है, हैं? नहीं तो यही हमारा कहे ना, बहिनी रे, बच्ची रे, दुइ चार दिन खाना बना ले। सब जनी कहत या, "हमार इम्तिहान बा, हमार इम्तिहान बा।" तो बनावत यहाँ जैसे बताए यहाँ बूढ़ा वैसे बनावत यहाँ, का करे? हैं? नहीं तो अब देखियो ना, नानी ने रखियो कि कैसे दलिया भर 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 छत जाए जाए परत बा। तमाशा देखियो अब। अब पहले से दूसरे का हुआ, तो दादी भला कहतिन कि ये ऐसा कराथिन, वैसा कराथिन। आ दादी बुढ़ाई गई नहीं भाई, उनका दलिया के नाई पता बाटे। भरी कुकर का पानी भरे के बताई दी, सब पैसा डालिन कहूँ, भरी कुकर के पानी डारा जात है। अरे राम, अरे राम, करिया बच्ची नहीं सासू अम्मा बताई नी कि भरी के कुकर में पानी डारी दे। जय भगवान, बूढ़ा बुढ़ाई गई, बस कहथिन हम एतना चालाक हन, ओतना चालाक हन। हे, एका बनाई डारी, होका बनाई डारी, सब पिछाड़ के मारी धई दिया। अब का जानी कौने जमाना का सहूर बताई दीन हमरे बिट्टी का। हैं, नहीं तो देखा था। आ कुकर भर के पानी भराई दीन, वहाँ पलाकी नुआ खटाई, लहसुन सब एक लागे डराई के कुकर बंद कराई दीन। आ जब वो पानी कुकर भर के भरा बा, तो काहे ना भर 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 जाए के दलिया छता में पहुँचाए? हैं, नहीं तो। एक्का जनी हटियो ना वहीं से, हिली डोली ना कि जा देखा काहे कनी बहत बा दलिया। का भवा सिटिया निकल गई बा, ई तो कुली दलिया फुरई छत पे चली गई। ई कवन दाली बनती बा भगवान। ई आज आज सासू अम्मा कवन दाल बनावे के बताई दिहिन। लावा देखी तो कैसे दालिया बनत बा। जब कुकरवा भर के पनिया ही भरा बा, कहूँ ऐसे जिंदगी में दाली देखे रही बनावे का कि दलिया पूरा पलकिया पूरा पनिया कुल एक्कै दाईं में डारी दिए। नहीं तो वैसे बूढ़ा है, बूढ़ा है गई नकिल ना आई है। वो कहिहैं हम हे ई कई डारी थी, वो कई डारी, हमसे कुछ हे ऐसा नाहीं हुआ था, वैसा नाहीं हुआ था, बराबर हुआ था। अब देखा कुकर भर के दाली में पानी बताई दीन, आ दाली भर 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 जाए छते फो पहुँची गया सब। का है, तोहरे कुल घरे घरे ही वहाँ हंसत है। आज तोहरे कौन बड़ी खुशखबरी वाला बा, कुल घरे हंसत है। हम सुने सब हंसत है, हम चली आयन। का बा जीजी? ए, ये देखत ये किरणवा बच्ची, हमरे दादी बताए हैं, हमरे मुस्कान बच्ची कनी दाली बनाए के देखत ये बहिनी, छता मन ले डलिए गई भर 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 भर। आ कुकर में पानी भर के बताई दीन, कुकर पूरा पानी से भरी दीन, पलाकी वही में डारी दीन, उड़द डारी दीन, दाल डारी दीन। अब बहिनी पलाकी के पाती गली, अब भरा कुकर रहा, सीटी निकल के देखत ये चर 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 चर, बथुआ सहित पलाकी देखत ये के छते पे जाए जाए लागत या। का रे जीजी, दादी एतना भुलक्कड़ी में नहीं है, कुकरवा भर के पलकिया के दलिया बनावे के बताई दी। कहूँ पलकी के दाली डारे तो पानी भरी दिया जात है, थोड़े पानी डारे, आ दाली डारी दिए, पलकी डाल दिए, आ जलाई दिए कुकर, आ गैस चालू कर दिए, दाली चुरी जाए तब घाई के तब पानी डारा जात है। दादी जैसी है, एतरा उमर के होई गई, आ पलाकी और दाली और पानी सब एक साथ डराई दी। हाँ, पर ये देखा, कैसा दलिया पलकिया सुधा उड़ के जात ही जाए भर, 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 भर। का आया, तोहरे कुल घरे बहुत हंसत है। का वाला बात याटे भाई, तोहरे आज कुल घरे मारी हंसी डारता है, यही घर ही हम हो जाती रहन, सब हंसत रहे, एक वजह से हम कही का आवा, काहे का सब जने हंसत है? अरे भौजी देखत ही है, माई हमार, हमरे मुस्कान बच्ची का दाली चुरावे के बताए है, चक पाई तक देखत ही है। अउ पानी भराई दीन कुकरवा में कसी के, हुमुक के कुकरवा भर के। अब वही पलाकी अउ दाली डराई दीन, अउ खटाई 10 ठवा डराई दीन, लहसुन डराई दीन, नमक डराई दीन, सब एक्के में डराई के, अउ के कहिन कि कुकर बंद कइके, अउ चूल्हा जराई दिया, अउ धइ के भाग गया। अउ ओका बेचारी कौन पता जब कहियो खाना पीना नाहीं बनाए ब्या। वो अपन भाई कुकर भर के पानी भरी दीस, अउ दाली डारी दीस, पलाकी डारी दीस, खटाई 10 ठवा डारी दीस, हींग डारी दीस, नमक डारी दीस, अपन बंद कइ दीस कुकर, अउ जलाई दीस चूल्हा, अपना रोटी बनावत ब्या, अउ दाली फर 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 जाए के देखत या। पलाकी सुधा छर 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 जाए कोई छते में लागत बिया। हम आयन देखेन कहत हई, "अरे मरी माई रे माई, कौन दाल बनत बिया भाई, भर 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 कुल उड़ी जात बिया।" देखत हई भौजी, माई का हमरे दसा बताई दे यहाँ मुस्कान बच्ची के दाल बनावे का आज हमरे देखत हई कौन दाल बनती बिया। वास्तव बूढ़ा कहत ही हम बहुत गुनयागर हन, सब केथुओ का हमरे सब गुन बाटे। अब ना हमसे नमक तेज हुए, ना नमक धीम हुए, और दाल ये पानी सब चीज हम अंदाज लिए थी। बहुत तो तहार माई बखाना थी भैया। ई कैसे दाल बताई दीन बनावे के कि कुल दलिया जाए जाए हुआँ छतम लागत बिया ते पलकिया सुधा। कहूँ सीटिया तो नाई निकरिए। हाँ तो चाची, कुकरवा में कई सीटिया ही निकरी गए। तब तो फर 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 दलिया पलकिया सहित जाए जाए लागत है बा छता बतामा। अरे हमारी माई रे माई, दादी हमारे जैसी हैं, हमका बताई दीन, तब काटी वही भाग्य द्वारा ना कुकरवा दगी जाए। दादी हमारे बड़ी कलाकारी हैं। देखी चाची, दादी हमारे बहुत चालाकी बनाती, देखियो। सगरो दाली जाके वही छते में लागत गया। अरे राम रे राम, जवान दसा बा तोहरे तो भाई जवान दाली बनत गया। का रे कुल मिलाई मारी, हम इनका कहा था यार। अरे दादी, आवा देखा, आवा देखा अपन कलाकारी। जवन दलिया बनाए के बताई दे रहो मुस्कनिया का। ये खतिया कुकरवा भर के पानी बताई दियो। आ दलिया पलकिया सही तो सब भर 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 ये खतिया हो, देखा छता में जाए जाए लागत जात है। अरे, हमका कवन पता कि पलकिया के दलिया में पनिया कम डारा जात है। अरे हम तो सुने रहन मसाला या नून या पानी सब कुकरवा में बनावे के एक लागे डारा जात है, तो हम अपन उहे बताई दिहन। अरे माई, तहूँ बहुत कलाकारी है। अरे, ये तरह उमर के होई गई, दूसरे का बस बहुत कहा थी, हे यस करा था, वो वस करा था, हम हे यका अंजाद लिए, वो वका अंजाद लिए। आओ, अब उहे कुकर भर के पानी बताई दियो पलाकी में, त देखत या अच्छा तमा जाए जाए कुल दरिया परत गया। जरा जाए का हमारा वकीली जवानी ब्यात है, हैं, भुलाई गए, ध्यान ही नहीं भवा। उहे जवन कहे के बात है कि सब कहा थी, "ये बड़ी चालाकी है, बड़ी चालाकी बड़ी है ना।" और देखा था, कुकर में पानी भराई दिया ना, पलाकी भराई दिया। और देखा था, कुली छते में जाए जाए डाली लागत बा पलाकी, सुधा और सीटी निकल गई, और सीटी ओके ढीली बे, ये नानी ने बताऊ बे ना कि इनकी सीटी ढीली बाटे, ओके कुकर के, वो हमारा दलिया ना छोड़ा। और नहीं तो छटके कुकरवा में डारी दिया थी। हाँ, हमें कौन पता कौन बिगड़ा बा, कौन नीक बाटे। और ओके एकदम खिया गई बा, सीटी चट्ट से निकल जात है। और हमें कौन पता, हम तो कही कि एक लगवे पलकिया, पनिया, ननवा, खटैया, लहसुनवा कुल एक लागे डारी उठा था कुकरवा में। तो वही के मारे हम कहे, दलिया डार दे, उड़दा डार दे, पलकिया डार दे, 10 ठौर खटाई डार दे, हींग डार दे, नमक डार दे, कुकर भर के पानी डारी दे। तो का करे उ बेचारी है, नहीं तो तोहरे सब ना को जनी बतावे नहीं करे ना कुछ। भवानी की जाए फूंका पड़े है, जवन ना दिमाग काम की तो का करी है, सब मारी हंसी उड़ाई है हमार, सब जने मारी हंसी डारत है, वह डाली दिया की। अरे, वैसा दूसरे खुआत तो अब्बे अम्मा कहतिन कि हे, ऐसा करे है, वैसा करे है, ऐसा ना जान परत, वैसा ना जान परत। आ एतना उमर के जो सासू अम्मा हमारा होई गई, आ दाल ये पानी कुकर भराई दे हैं, आ अब सीटी हमहिन का कौन पता रहे, नहीं हमही बताई दीत कि हम ना डारे दलिया। अब बनावत हिन के सब जनी, ये सब केहू बतउबे नाहीं कीन। तो अम्मा का नाहीं पता रहा तो का करे, हाँ, नाहीं तो वही में डराई दीन। और जब गैस बना और सीटी सट से निकर गए, अब पलाकी सुधा दाल जाए जाए छते पर लागती बाटे, फर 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 निकरती बा। और दूसरे घरे तो बूढ़ा जात हिन, सहूर बतावत हिन, अपने घरे जवन सहूर बताई दीन कि कुकर मा से दलिये सब निकर के छत पर परत जात है। तबे तो सब ये बहरो बहरो कहत है कि छत पर दलिया परती बा, छत पर दलिया परती बा। हम आऊ कहन के इनके आज छत पर दलिया परती बा चुरत मा। हम कहन जाइए मौलिया खियाई। अब पूरा छत पर जाए जाए परती बा दलिया। अरे तो बूढ़ा का अकिलिया लागी बा ना, बूढ़ा का अकिलिया तब छत पर जाए जाए दलिया परती बा। आई मारी तोहरे सब आके यही कच पच कच पच लगाए यहाँ। हाँ, नहीं तो का करे पुरनिया मनई, जब ना ध्यान भवा कि पलकी एक दलिया में पानी ना डारा जाता एक लागे। हाँ, मारी सब जने हंसी डारा था बूढ़ा का। का करे पुरनिया मनई? अरे एकदम बूढ़ा का एक लागे तोहरे सब हंसी उड़ाई ले है। हाँ, नहीं तो। पुरनिया भाई बस सबका अकिलिया हर हर हो जाता है, नहीं तो। हाँ तो भैया, ओ बहिनी, ओ दीदी, आज के वीडियो बस यही दाल वाल दिए के लिए छत पे जाए जाए परती बा। बूढ़ा हमरे बहुत कलाकारी है, अब बताई दीनी हमरे बच्ची कनी दाल चुरावे का, देखा था दाल पलाकी ओ पानी सब एक लागे ना बताई दीनी, डाली दीनी कुकर में, और जब चूल्हा चालू कर दीन, अब गैस बनी, सीटी सट से निकल के भर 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 पलाकी दाल निकल निकल जाती बाटे अपन। हाँ तो भैया, बहिनी, ओ दीदी, आज के वीडियो बस यहीं तक का, अब मिला जाए कुछ देर के बाद। हाँ तो भैया, बहिनी, दीदी, जे वीडियो हमार देखत हुआ, वीडियो का लाइक करा, चैनल को सब्सक्राइब करा, और जो वहीं घंटी बा का दब दब करिए कह दिया जा। जय राम जी की, जय राम जी की। अब मिला जाए कुछ देर के बाद।